12 बज गए। चली बहिनी, हाली हाली बर्तन वर्तन धोई दी, चौका उका लगाई दी, आ सब्जी वब्जी काट के लड़कन के ताई टिफिन बनाई दी। अब लड़के कुल तैयार होइ जइहैं 6 बजे, अब भागे लगिहैं। हमरो लड़के सब स्कूल जाए वाले हैं, हमरे देवरानी के लड़के सब स्कूल जाए वाले हैं। एकदम जान ले सबेरहिन का भीड़ ही रहत है। जल्दी से बर्तन मांज के बहिनी, फट दे सब्जी पराठा बनाई दी। का रे हे मलकिनिया? का हो झिनकू क बप्पा, का करे उठी गया तू यही जुनिया? हमार ताई छोड़, पहिले तई बता, ताई का करे एकदम सबेरहिन 4 बजे उठी जात ही, हैं? कौन आँधी आई रहत है तही का? तू गजब है झिनकू क बप्पा, 4:30 बजत ही बाटे, अब आधा घंटा बर्तन मांजब, फिर चौका लगाउब, 5:30 बजी जाए, ओकरे बाद सब्जी काटब, जल्दी जल्दी हाली हाली छौंकब, और आटा सान के पराठा बनाउब, 6 बजी जाए। और 6 बजे लड़कन का स्कूल रहत है, कितना जल्दी हम बनाउब, कितना जल्दी टिफिन पैक करब, और तुमका वही उतैलिन परी बाटे। हम कहित तोहरे कुल भिरिया परी रहत है, हैं? एक जनी वही है, खाए खाए मोटाती हैं, उनका ना कुछ करे के चाही। 4 बजे उठ के तू टहल करे, मैं बैठ के आराम से मौज करे। नाही, ऐसा बात ही नाहीं ना, उहा उठी जात है 4 बजे, उहा कुछ करती नहीं हुए, अपन दोनों जनी मिल के हाली हाली कई ली थी। चुप रहा, ज्यादा दिमाग जिन चलावा, जितना हम कही वतना करा। हाँ, बताई दिया थई, चुपाई मार के 6 बजे, 6:30 बजे उठा करा। अरे मोरी मैया, 6:30 बजे उठा तब तो लड़के कहिया टिफिनिये न पइहैं, वैसे भूखा चला जइहैं। हाँ, तो कह दिया, बनाई दिया करा, का तू ही बनौबू तबे बने? लबलबान रही हैं, आगे आगे अगुआन रही हैं, हैं? ई रहे कि थोड़ा आराम कैली और ऊ कैली कुछ काम। हम कह दिया था, सबेरे 4 बजे उठक ना, ना आज से। बढ़िया 6:30 बजे उठी आराम से, तब लगे जौन करे खोए कहियो, अपन बनाए के दइहे टिफिन उफिन, दइहे लड़के। तोहरे तो एक लड़का बा, उनके तो दो ही लड़का है पढ़े जाए वाली। अच्छा ठीक बा, जा तू दतून मंजन करा, खेते वेते जा, जहाँ जाए खोए, हमें जौन करे खोए हम कइ लेब अपने हिसाब से। हिसाब हिसाब कुछ ना मलकिन, जितना कहा थी उतना करा। हाँ, यहाँ हम सोची थी हमार मेहरारू बढ़िया काम वाम ना करे, खूब अच्छे से खाए पिए मोटाए, तिनची देखे में नीक लागे, मेकअप वेकअप कइके बैठी रहे। हमसे बोले बतलाए तुम्हें टाइम ना मिलते, फुर्सत ना मिलते कि दुई चार आखर बोल बतलाई लिया। हरदम यही टहली में बिजी रही हैं। अच्छा चुप रहा, तू फालतू बात कहीं ना करा, जा तुम्हें जौन करे खोए करा, हम जौन करे खोए करब। बतावा, इनके मेहरारू सोने क होई गए बाटे, कौनो टहल करे के ना कहा, हमरे मेहरारू सारा काम करे। दिया खात है बहिनी, ये तो गजब मनइया है। सबका मनसेधू कहत है कि हमार मेहरारू घर का टहल करे खूब अलहौले, खूब घर दुआर संभारे, हमार कुल सिरजे बनावे, जोगावे। आई एक ठो हमार मनसेधुआ बहिनी, ये तो हमका कहिहैं कि टहलिए न करा, बैठी रहा आराम से। या तना ये हमका मोहात है। आई हुए बहिनी, जौन उनका कहे के रहा, कह के चला गए, लेकिन जौन हमें करे के बा, हम अपने हिसाब से करब कि इनके कहे से करब? हाँ, नहीं तो। अब बहिनी, दुई जनी है, कुछ हम कइ लेब, कुछ वही कइ लेइहैं, तो हाली हाली कुल काम होई न जाए। ये कहा तो है, तू कुछ करा ना, नहीं कुल करे, ऐसे थोड़ा हुआ था घर में। चली बहिनी, गा है खेते, तब ले चली हाली हाली कुल काम कइ ली। कैसे करी माई हो गुजारा, बलम आवारा निकरी गए हो। कैसे करी माई हो गुजारा, बलम आवारा निकरी गए हो। एक बात तो बाटे, सबेरे जौने टाइम उठै लागा, वही टाइम का एकदम नियम बन जात है। अखिया अपने आप टक से खुली जात है। हाँ बहिनी, ऐसे ही 4 बजे के नियम बनैले है। और कहा जानी कैसे बहिनी, अखिया अपने आप 4 बजे टप से खुली जात है। उठी रहन बहिनी, हमहू जिज्जी गयन पहले आम बीने, एक एक पन्नी आम बीन के लइके आन, ओकरे बाद वह बर्तन वर्तन मांजती हैं। लावा हम चली हाली हाली दुआर मुहार बहार ली, ओकरे बाद चली नहाए के, तब वही लागे मैं सब्जी उब्जी काटे रहे, तब झट से सब्जी छौंक के और रोटी वोटी बनाई दी, लड़कन का टिफिन तैयार कर दी। भिनौखा भिनौखा बहिनी कुछ भजन कीर्तन कैलिए तब मन प्रसन्न रहत है। हो मैया कहवा लगायु बड़ी देर, मैया कहवा लगायु बड़ी देर, भवनवा में आवा चली। मैया कहवा लगायु बड़ी देर, भवनवा में आवा चली। आवा चली मैया आवा चली, ओ मैया कहवा लगायु बड़ी देर, भवनवा में आवा चली। कल्लू क माई, ए कल्लू क माई। का बा कल्लू क बप्पा? कहो मलकिन, तुमसे कई दाईं कहे है कि तू झाड़ू वाड़ू ना लगावा करा, तब तू भिराए जा तू झाड़ू वाड़ू लगावे मा। तू तो गजब है, लेकिन हम ना लगाउब झाड़ू तो के लगाए? के करे घर के टहल? मैं मोटकऊ जवाई है, जौन चार थरिया खात हिन, खाए खाए मोटात हिन, मैं ना कर सकतीन, झाड़ू वाड़ू लगाए सकतीन? हमरे मेहरारून से सारा काम करावत हिन। अरे नाही, ऐसन बात ही नाई ना। जिज्जी बर्तन मांजत हैं, चूल्हा पोतत हैं, वही जब भिरान है तो हम कहे ला हम झाड़ू ये लगाई ली। कौनो जरूरत ना, ना झाड़ू फाड़ू लगावे का। अब्बे जब बर्तन मांज लेइहैं तब आइके यही लगे झाड़ू फाड़ू लगइहैं। चुप मार के जाइके बैठा बेडे पे, ना सोई जा। अबहीं 4 बजे कौनो बहुत भारी आंधी ना आई बा। गजब है तुहूँ, जाई सोई जाई, अब्बे लड़िकन के बस आई जाए और टिफिन तैयार करे के बाटे। जिज्जी काव काव करिहैं अकेले? ये सब कुछ मैं कइ लेइहैं, कुछ हम कइ लेबे, मिलके हाली हाली बनाइ वनाइ लेबे, लड़िकन के टिफिन दे दिए, फिर खाना बनाइ लेबे, अपन सब काम होइ जाए, वनहु छुट्टी पाई जइहैं, हमहू छुट्टी पाई जाब। अरे टिर्राहव, तबे तू टिर्रान चली जाती है, तोहरे दाना नाई लागत बा। इतना नीक नीक लाई लाई खवाई थी, तबन तोहरे लागत ना यक्कौ। कितना मिनहा करी थी कि फाय फाय हबर हबर ना कहे रहा करा, हरदम टहली में ना बिजी रहा करा, आराम करा करा, लेकिन तू माने वाली ना हो। जब देखा तब यही टहली में भिरान रहा तू, जब देखा तब। अरे एक आध टहल देखावे के मारा कइ दिए, ओकरे बाद जाके आराम करे। का जानी का हरदम यही टहली में भिरान रहा थी। जितना तुका खवावत नाही, उतना तू दुबरान चली जात है। हम सोची थी हमार मेहरारू कुछ करे ना, आराम से बैठी रहे पलगा पे, और बढ़िया जब हम कामे पर से आई, तो मेकअप वेकअप करके एकदम फिट रहे, और तुरंत एक लोटा पानी लेके दौड़े, बढ़िया पानी पी ठंडा ठंडा, ओकरे बाद हमसे बतलाए बैठ के 3-4 घंटा, हाँ, ओकरे बाद खाना पीना खाए के तब सोई। लेकिन ये कुकुरिया दिन भर यह कुचरी लेके खर्र खर्र, कि तो बर्तन लेके घर्र घर्र, कि तो चूल्हे मूड़ खोसे रही है, कहूँ कपड़ा छांटती रही है, कहूँ हे करती रही है, कहूँ अक्को मिनट हमारी ताई इनके समय नहीं रहत, सिवाय उहै काम, सिवाय उहै काम। कलुआ के माई, हम तैसे कह दिया था, कान खोल के सुन ले, आज के बाद हम तैका टहल करत देखी ना। हाँ, चुपचाप आराम किहो, मन कहे रील बनायो, मन कहे खेते बारी टहल घूम आयो, मन कहे गाँव घूम टहल आयो, लेकिन तू काम किहो ना, मोटकौ करिहैं। हाँ, बहुत खाए खाए मोटाती हैं घर में बैठे बैठे। अच्छा कल्लू के बप्पा, ढेर बोल ले हो, अब एनर्जी खत्म हो गए हो। अब जा तिनची दतुन मंजन कइ लिया जा। जात तो है, लेकिन जितना कही उतना करियो, काम करियो ना बेसी। हाँ, बस झाड़ू लगाए के नहाए धोए जा बैठा। कैसे एका हम समझाई? कितना दिन से कहत है कि ज्यादा फाय फाय ना करा, लेकिन ये 24 घंटा वही टहली पीछे मरी जाई हैं। देखती है बहिनी, केस कहत है, बतावा, बड़ी जेठान होय के वह चले टहल करे, और हम चली उनका पटियाती करी, बैठी रही आराम से। हाँ, ऐसे कहूँ हुआ था? अरे बहिनी, कुछ वही करत है, कुछ हम कइ लियब, और कुछ वही समझ लेंगे, कुछ हम समझ लियब। अब वही काना हम बैठी रही, अब बूढ़ा के मुँह फूली जाए और हमरे जेठानव का मुँह फूली जाए। मनसेधुआ बहिनी का जानी केतना मेहरारुअन का मोहात है। हाँ, वो से ना मोहाई है जहाँ मोहाए के रहे। आई ये से बहुत मोह लागत है। होए बहिनी पक पकाए के गए, अब हमका जौन करे के बा हम अपने हिसाब से करब। है नहीं तो। मनसेधू ना मिलई, अस मनसेधू ना मिलई, कि दुश्मन मिलई भिनौखई, लेकिन कुलच्छनी मनसेधू ना मिलई। और का बहिनी, कुलच्छनी मेहररुए ना होतिन, मनसेधुआ कुलच्छनी हुआ थे। हाँ। दुश्मन मिलई भिनौखई, लेकिन कुलच्छनी मनसेधू ना मिलई। कुल कामे से फुर्सत पाई गयन बहिनी। अबहीं के बढ़िया नहाए धोए के मेकअप वेकअप कइ के बैठी है। अब चली दुइ चार ठो रीलिये बनाई ली। हमरा बलमुआ निठल्ला दू तल्ला पै पापा लोभाई गए हो। हमरा बलमुआ निठल्ला दू तल्ला पै पापा लोभाई गए हो। अरे वाह मलकिन, आज तू बढ़िया काम किहिउ, ऐसन त हम चाही थी। हम त यह सोची थी कि तू काम वाम ना करा, बस खाली ऐसे टेंट पेंट होई के, मेकअप वेकअप कई के, सज बज के बैठी रहा और यह रील ऊल बनावा मस्त। अच्छा हे मलकिन, घिर्राऊ खिया भागवत बैठी रही, प्रसाद बंटत रहा, प्रसाद लइके आई, हना लिया, अपने बेटवा के दे दिहु खाई ले और तू खाई लिहु, और हम तो खाए के आइन हई। हना लिया, धई लिया लुकवाई के मलकिन, केहू दिही उही ना, खाली तू खाई और मेरे लड़िका के दिहु बस। अच्छा धई दिया यहीं, अब्बे लइ लिया थई। अच्छा ठीक बा मलकिन, प्रसाद वरसाद खाई लिया तो पहला के रील ऊल बनावा, और हम जात हई खेते। लिया बहिनी, मालिक प्रसाद दई के गए हैं। लावा चली सब लड़िकवन का बांट दी, देखी अम्मा बैठी हुए दुआरा, उन्हों दे दी, सबका दे दी खाई लिए। भगवान का प्रसाद सबका चाही बहिनी, ई ना कि अकेले खाई लिए। दुआरवा के देखात ना आए ना, कहाँ गई हमरे बूढ़ा उढ़ा? जाई देखी कि जन पेड़वा के छाँव में बैठी हुए। गर्मी बहुत होती बा लड़िका, गर्मी में यहाँ बाहर घूमा जिन करा, यही पेड़ के तरे बैठा करा, यही खेला करा। अच्छा ठीक बा दादी। दादी हम तो कहूँ घूमे जाई थी ना, यही छाँव में बैठा रही थी हरदम। अरे अम्मा, तू हियाँ बैठी है, हम कहाँ कहाँ तुमका हियरन। अरे का बा बूढ़ा के मोहाय गए हो, हियरती है, लड्डू वड्डू लाए है का? हिया अम्मा, तोहरे बेटौनू आवत रहे रही, हम ना तोही प्रसाद बाँटत रहा, त लइके आइन, कहिन दइ दिहु, सब लड़के खाइ लेइहैं। हना लिया अम्मा, बाँटि दिया सबका, सब जने खाइ लिहे। तुहू लइके खाइ लिया अम्मा, और एन्हन लोग दइ दिया। अब कहाँ गइन छोटका दोनों बेटउवे? वहीं कहूँ होइहैं घरा मा। ये अम्मा, लिया वन्हनो बलवाए के दइ दिया, और छोटका के दइ दिहु यही मा से, सबका दइ दिया, सब जने खाइ लिए। अरे अपनी ताई धरे हयू भैया ताई कि कुल दइन दिए थऊ? अम्मा वही तो वहीं से खाए के आए हैं, और हमहू चीख लिए है थोड़ी के, अब तोरे सब खाइ लिया। अच्छा ई बतावा, इहे प्रसाद है खवबू कि औरो कुछ बना बाटे? इतनी जूनी होई गए, अबहीं कुछ पता नाय चलत बा, कुछ बनत बा कि नाय बनत बा। केहू अबहीं खोज खबर नाय लीस, खाना वाना नाय पूछिस हमरे सबका। हिया अम्मा, वह सबेरहिन चला गए रहे भागवत सुने, आपन कहिन वहीं से हम प्रसाद वरसाद खाए के अउबे, खिचड़ी उचड़ी बने। अब हमहू अम्मा भिए रहन चना, एक कटोरिया मसक लिहन। कहत रहे चना वना भिए के आपन खाए रहा करा, नाय तू दुबराए जाबू। अच्छा, मने तू एक कटोरिया चना भिए के मसक लिया, एक कटोरिया चना भिए के मैं मसक लिए, और हमरे सब बुढ़वा बुढ़िया गेद गेदहरा सब भूखन मरे। तब का करी अम्मा, तोहरे बेटौनू त हमका मिनहा किहे हैं, कहिन खाना वाना ना बनायू, टहल वहल किहियो ना, ना त दुबराए जाबू। हाँ? अच्छा मने तू सब जनी काम धंधा अब ना करबू, पर्दा बूबू होई गए है, चाहे केहू खाए चाहे खाए बिना मरे। हम तो करइन चाही थी अम्मा, लेकिन वह हरदम हरदम हमका मिनहा करत है तो हम करबे काव करी। आवे दी आज छिन्नी गाड़ू का, आज उनका हम बताई थी, मेहरी के मिनहा करत है टहली करे का। बताओ इनके मेहरी टहली ना करे तो का बुढ़ाई बेरा हम चलब टहली करबे? अब एका कुल हम नाय जानी त अम्मा, वनही अपने बेटौनू से कही, वनही से समझियो जौन काहे कोई। हाँ, नहीं त हमका जौन कहे सुने बा, तौन कहब सुनब हम। पहिले जाए के खिचड़ी उचड़ी डाल दिया चूरे, अब बने दिया जल्दी खाई। यहाँ भूख के मारे जिवनी करा जात बा, और बेटौनू कासे बैठी रही। अच्छा ठीक बा अम्मा, जब इतना कहती हऊ तो जात हई बनाई दिया थई, लेकिन तोहरे बेटौनू ना मिनहा करा थे जानी हरदम, कहा थे टहल ना करा करा। अच्छा जा तू बनावा, आवा आज निमाहुर गाड़ू, आज हम उनके बताई थी। गजब दसा बा बहिनी, टहल करा त मनसेधू चिल्लाए, आ टहल ना करा त बूढ़ा चिल्लाए। ओ देखा बहिनी, एतना ए सब जनी अपने मन के होई गए हैं कि सबेरे से हमरे बहिन चूल्हा ना बरा बाटे। वह अपने मस्ती मस्ती है, वह अपने मस्ती मस्ती है। ये भवानी काटे हमार बेटा वही जब बौरान है, त पतोहियन का हम काव कही। बड़का दादा आइ गे, बड़का दादा आइ गे। यह देखा, दौरा है सारा उ। जानता है कुछ लइके आई हैं, बैदई हैं। अरे कलुआ, ई का खात है? केला? के दिहिस केरवा? बड़की अम्मा दीनी दादा, बड़की अम्मा दीनी, कहीं ले जा कल्लू भैया खाए लिया। वाह देखा, हम जानत रहन, ई मोटकी माने वाली नाई ना। 50 दाएं ऐसे कहन कि कौनो चीज लावा करी, तो चुप्पे में अपने लड़कन का दे दिया कर, खाई लिया करें। लेकिन ई चाहे जवन चीज ये लेके आई थी, सब बाँटि दिया था। अब लागत बा, कुछ ना कुछ दिमाग हमका लगावे के पड़े। हाँ। सबेरे से वही घरइन में बैठे बैठे बहिनी, बैठे बैठे हमार जीव अतकाए गवा। यही घरइन में अपनो बैठा रहे, डोलते नाई रहे बहिनी कि चाहू कहूँ चला जाए। अबहीं बहिनी तिनचिप कहूँ डोलाए हैं, लावा झटा झट गोबर ओबर बहाई दी, आ जाए के हाली हाली कुआर पानी कुल कई दी। नाई बहिनी, अब्बा आइ जइहें त फिर मिनहा करे लगिहें, कहिहें टहली ना करा। जिज्जी, ए जिज्जी। का वा छोटका? ए जिज्जी, उहे आपन पियरकी सड़िया एक ठो दे दिया तू। हमरे बहिन के बिटिया के बियाह परा बा, तब उहे हरदी रसमिया में पहिरब। अच्छा, अच्छा, बहिन के बिटिया के बियाह परा बा। चला बहिनी, अच्छी बात ही बाटे। त कहिया बा बियाहवा? बस दुइये रोज बचा बा जिज्जी, तब त कहत हई सड़िया वड़िया दे दिया, कुल बेगिया उगिया में भर के धइली। देख तो हम दइन दी बहिनी, लेकिन कहूँ हमरे मालिक बिगड़े ना लागे। हाँ, नहीं गुस्सा है। ऐ होए, वह कहाँ है ये? यहाँ कहाँ बाजारी, कौन का कौन पता दे है कि नहीं दे है? हाँ, नहीं तो। अच्छा है छोटका, चला तुहे सड़िया दे दी, तब गोबर ओबर बाद में बहाओ। का जानी कहाँ गई जिज्जी, एतना देर होइगा साड़ी निकाले गई, अबहीं लौट के अउबे नाई किहीं। अरे लिया छोटका, हम आइ गएन। जाने छोटका, एतनी मस्त साड़ी बाटे, एका अपने नैहरे पाए रहन, हमार भैया लइके आए रहे बम्बई से। एका पहिर के निकरबू ना, त चार जनी लखिहैं, हाँ, बहुत मस्त साड़ी बा। अब पहिरम पलटवा लटवा बहुत मस्त बैठा था। अरे जीजी, वही हरदी एक दिना पहिरे के बा 1 घंटा का। अरे बहिनी, चाहे हरदिया के दिना पहिरियो, चाहे और कहियो पहिर लियो, वैसे ना दिक्कत ही बाटे हमका, लइके जा। लेकिन बहिनी, बहुत महंगी साड़ी बा, तिनची संभाल के पहिरे रहू, जैसे डेग वग ना पहिर के मांजियो। और कहूँ अगरबत्ती वगरबत्ती जलत रहे ना, और कुछ जलत रहे, तो हुआँ कुल पहिर के ना जायो। बाकी बहिनी, चाहे जैसा पहिरी, चाहे हरदिया के पहिरी, चाहे बिदैया के दिना पहिरी, चाहे जइहा पहिरी, दिक्कत ही ना है ना हमका, जानियो। लइके जा, आराम से पहिरा ओढ़ा, और जब मन कहे तब आयो। हमके हन पियर साड़ी बाई ना, दीदी से मांग ली, का फालतू में खर्चा करे जाई खरीदे। अरे नाही बहिनी, कवन दिक्कत ही बाटे? हमरे ना रहे तू लइ लिया, तोहरे ना रहे हम लइ ली, एहमा कौनो भेदभाव बा? अच्छा ठीक बा दीदी, जाई बेगिया ओगिया में भर ली कुछ सामानवा। चला बहिनी, छोटका जाती हैं अपने नैहरे, उनके नैहरे बियाह परा बा। अब तो बहिनी हम अकेले ही रहब, अब का हमार मनसेधू मिनहा करे? हाँ, अब अकेले है बहिनी, अकेले खाना वाना बनावे के परे, गोरुआ बछरू देखे के परे, 4-6 दिन ले अब आराम से करबै। मलकिन, हे मलकिन। अरे का बा मालिक, गोहार लगाए है? तूहू ना कल्लू के माई, जहाँ भिरान रहत हू, भिरानी रहत हू। कब से गोहरावत हई, कहाँ गई रही हो? हम दीदी के लगा गए रहन, दीदी के। हम कहन पियर पियर साड़ी धरे हैं, उन्हीं के मांग ली, उहे गए रहन लावे। अब चलत हई बेगिया ओगिया भरब। कौने दीदी से साड़ी मांगे गई रही? अरे बड़की जिज्जी से, तोहरे भौजी से, और कैसे? कहो कल्लू के माई, तुसे 50 दाईं कहे हई कि वनसे लियन दियन जिन करा करा, न कुछ लिया करा, न कुछ उनका दिया करा। जे हमार दुश्मन बा, वही से तू दोस्ती करे चली हई। तब त हम कही, पैसा ना आई रहा एकरे लगा, कहाँ से इतनी जल्दी साड़िया खरीद लाई? कल हम ले जाके उनका साड़ी दे आयु, उनका साड़ी ना पहिरे के बा, चाहे पहिरू, चाहे जिन पहिरू, चाहे हरदी मनायु, चाहे न मनायु, लेकिन उनका साड़ी दे के आवा। अरे त का भवा, जैसे जिज्जी के रहत है त हम लाई ली थी, हम आपन दे दी थी कब्बो कब्बो उनका। अरे कोनो जरूरी नाहीं ना, उनसे लेन देन बिल्कुल बंद, एकदम कुछ कोनो मतलब ना रखे के बा। खड़ी होई के लखा जिन, तुरंत दे के आवा। गजब मनइया है, कहाँ मेहररुआ मेहररुआ में ना पटरी बैठत, हियाँ मनसेधुए में ना पटरी बैठत बा। हाँ नहीं तो भाई भाई में ना पटरी बाटे। 50 दाईं इनसे कहे है कि उनके सबसे कौनो मतलब ना रखा करा, लेकिन ये माने वाली ना है। टप टप टपकै पसीना, गजब गर्मी का महीना। टप टप टपके पसीना, गजब गर्मी का महीना। जिज्जी हो, ए जिज्जी। का बा छोटका, कैसन सड़िया लइके लौटी आयु? हे जिज्जी, लिया धइ लिया तू आपन सड़िया, हमार सड़िया मिली गए। सड़िया मिली गए कि कुछ टुन्न फुन्न होइगा बहिनी, कौनो बात ही होई गए, सड़िया लौटाई देती है। अरे नाही जिज्जी, ऐसन कौनो बात नाही ना, उ पेटिया में एकदम खलवई धई दे रहन जिज्जी, त मिलत ही नाही रही, त बहिनी त हम कहन लावा जिज्जी वाली सड़िया मांग ली। अब वही देखेन जिज्जी त वही नीचवा रही। अब हमार वाली मिलिन के बा जिज्जी, त का करे तोहार लइके जाई, लिया एका धई लिया। अरे त का भवा बहिनी, तोहार मिल गए त मिल गए, हमारा लिहे जा, अपन एक दिन वका पहिर ली, एक दिन एका पहिर ली। अब निकाले है त हम धरा बरा बना, जाने, तोहरे नेवरता निकरी बा, लइ जा एका पहिर लिया, जब आउबू त वही लागे लइ लिया। नाही जिज्जी, ढेर साड़ी लाद के ना लइ जाब, जाने, एक ठो बराती दिने पहिरे के परे, एक ठो विदाई दिने, एक ठो फिर लौटत रहब तब एक ठो पहिर के जाबे करबे, ढेर कपड़ा होइ जाए जिज्जी, इतना ढेर कपड़ा लइके जाबो अब न जाने। एका तू धइ लिया, फिर बाद में कहियो ले खोए लइ लिया। चला ठीक बा बहिनी, जब ना लइ जाती हो त कौनो बात नहीं ना, लेकिन कौनो बात वात त ना भवे, कौनो के कुछ कहिस वहिस त ना? नाही जिज्जी, के का कहे? जहाँ तक हम जानी थी बहिनी, पीली साड़ी एकरे एक्कौ हइये नाई रही, तब कहाँ से कहत बा कि बक्सवा में धरे रहन मिली गए? हमका लागत बा दाल में कुछ काला बा। हाँ, लेकिन ई छोटकी बतावत ही नाई ना। ई बेला होई गए, अबहीं हमरे खाना वाना नाई बना। अब केतना देर ले हम लड़कन का कहानी सुनाई के इन्हन का जीव बहलाई। देखी तो कहाँ गई दुइनो। बड़की, ए बड़की पतोहिया। का बा अम्मा, का चिल्लाती है यू? कहत है इतनी जूनी होई गए, कुछ खाना वाना मिले कि नाई? ये बूढ़ा तो और कान खाए ले हैं। ए नहीं तो इनका बेटवा खाने नाई बनावे दियत, आ ये खाना खाना किए हैं। कहा अम्मा, का कहती है? अरे हम कहत हई खाना वाना मिले कि ना मिले, आज आज उपासे रही है कुल घरे। अरे अम्मा का करबू खाना खाए के, नून चाट के पानी पी लिया छुट्टी है नहीं तो। का कहू मटका, नून चाट के पानी पी ली? करे खाना वाना नाई बना बा, नून चाट के पानी पी ली? हे अम्मा, हम त नाई बनाए है खाना वाना, देखा छोटका बनाए है, जाए के खाए लिया अपन। मने 10, 10:30, 11 बजे वाली बा, अबहीं तोहार खाने नाई बना। त का करी अम्मा, तोहार बेटवा मिनहा कहे रहे कि खाना वाना जिन बनाए, त हम नाई बनाएन। ये अम्मा, हम बनाए बनाए नाई है, देखा छोटका बनाए होइहैं, जा खाई लिया। रुकी रहा, छोटका बोलाइ के पूछ लिया थई। छोटकी, ए छोटकी। का बा अम्मा? का रे, आज खाना वाना मिले कि ना मिले? कि आज ऐसे उपासे रहा कुल घरे? कब से भूख लागी बाटे, सोचा थई बने, कब बने, कब गोहरावे। इनके सबका पता ही नाहीं ना, कहाँ घुसरिया है। हम कहाँ खाना बनाए है अम्मा? जिज्जी बनाए हुए तो खाइ लिया जा। अब दसा देखा, बड़की कहत बिया छोटकी बनाए हुए तो खाइ लिया, आ छोटकी कहत बिया कि बड़की बनाए हुए तब जा खाइ लिया। एकरे माने आज हमरे खाना ही नाहीं बना बा। का करी अम्मा, तोहर बेटौनू मिनहा जवन करा थे, कहा थे काम ना करा करा, खाना वाना जिन बनावा करा, तो कैसे बनाई? अब अपने मन से करी थी तो हमका गरियावा थे, मारे दौरा थे। अच्छा, चला ठीक बा, हम बेटौना बुलावत हई ना, पूछी थी अब बेटौनन से। हे अम्मा लाए रहे काजू, वह खाए के एक लोटा पानी पी लेहे रहन, तब के अम्मा घोर लेहे रहन शरबत, वह शरबतवा पी लेहे रहन अम्मा, नींबुआ उबुआ गार के, वही से अम्मा हमरे भूख भूख लागी नाहीं ना। और ओनहु चला गए रहे बाजारी, अपन वही खाए पी के चला आए हैं। त हम कहन कि हम पी लेहे है रस वस, तू बाजारी से खाए के चला आया, अम्मा अम्मा का खइहैं? त कहत रहे कोई चिंता जिन करा, अम्मा बाजार खाए के रह लेइहैं। हाँ? अच्छा ठीक बा, अब्बे बलाई थी अपने बेटौनन का, अब्बे हम पूछी थी। चला अच्छा होइगा भैया, अलगौझी होइ गए। अब तीने परानी है, हम, हमार मेहरारू, हमार लड़िका, बढ़िया नीक नीक बनाए हमार मेहरारू, अब आराम से तीनों जने खाब। अब दुनिया भर का झमेला त नाई ना, चला ई ले आवा त ऊ घटाबा, ऊ ले आवा त ऊ घटाबा, कहूँ इनकी कुछ लई बाबा त इनका दिया, उनका दिया, हमार लड़िका पउबे नाई करती। अब अलगे होइगा ना, कवन टेंशन बा, मजे से जवन मर्जी तवन लाउब, लाई लाई दिया, मेहरारू हमार बनाई बनाई दे, बढ़िया मस्त मजे से खाब, ऐश करब। चला अलगौझी होइगे, बढ़िया होइगे बा। अब हमरे मेहरारू के ढेर काम ना करे के पड़े। दुई ठी लड़िका हैं हमरे, उनहू को बच्चे से पढ़िहैं लिखिहैं। और पहिले रहत रहा कौनो चीज ले आवा, तो वही बाटे भर का होत रही ही, केहू पावे केहू पउबे ना करे, वही में दहकच्चर होत रही ही। अब जवन लेके आउब तवन हमहू हमार लड़के खाई लिया, बस छुट्टी। यकमा जब रहन बहिनी, हमरे कलुआ के बापा हमका कुछु करई नाहीं देत रहे। अब त अलगे होइ गएन बहिनी, अब त औरउ न कुछु करई देइहैं। अब त हमरे कल्लू के बापा ऐसे हमका रानी बनाए के रखिहैं, हमका कौनो काम धंधा वैसे न करई देइहैं। अब त हमरे कलुआ के बापा पर्दा के रानी हमका बनाए के रखबै करिहैं बहिनी, अक्को काम वाम करई न देइहैं, खाना वाना खुदे बनाए दियावा करिहैं, बनाए खवइहैं हमका। अब हमका कवन टेंशन बाए। अरे बहिनी, आज त हमरे घरे बड़ा शुभ काम होइ गवा। यकमा रहन बहिनी, हमरे झिनकू बप्पा कुछु करई नाहीं दियत रहे। अब त बहिनी अलगाए गएन, अब त कुछु छुअई न देइहैं, कुल काम अपने कइ लेइहैं, खानवा बनाए के दे देइहैं। अब त बहिनी रानी बन के रहब, अब मजा करब। हाँ, नहीं त। अब त बहिनी एतना मनिहैं हमरे झिनकू बप्पा हमका, एतना मनिहैं कि तेलवा लइके हमार गोड़वा मालिश करिहैं। चला भैया, खेते में भिरान रहन, खेते के टहल छुट्टी पाएन, अब चली घरे। मालकिन खूब नीक नीक बनाए होइहैं, चली खूब दबाई के खाई। अलगे होइन गहइन, अब तो नीक नीक बनौबे करिहैं। मलकिन, ए मलकिन, लागत बा मलकिनिया तड़का वड़का मारत बिया का, कुछ नियक नेउर बनावत बिया, बोलत ही नाहीं ना। मलकिन, ए मलकिन, अलगे होई के बा, हमरे जान नीक नीक आज बनावत बिया, चली देखी त। अरे, लागत मा मलकिन बनाए बनाए के तब आराम करती हईन। मलकिन, ए मलकिन, अरे मलकिन उठा, का बनाए हऊ, लावा दिया खाई वाई। मलकिन, अरे उठा मलकिन। अरे मलकिन, खाना वाना बनावत रही, एक मारा गर्मी छिटिक गए का? थकी के सोई गयू। मुड़वा दबाई दी मलकिन, पिरात बा। हटा छोड़ा, मुड़ उड़ ना हमार पिरात बा, खाना वाना ना हम बनावत रहन, जाना। नैहरे फोन लगाए रहन, माई से बतियात रहन, बतियात बतियात सोई गयन, वही से हमरे पसीना छूट बाय। अरे पगलानी है उ का रानी, बनाए बनाए हुआ तो लावा दिया। हाँ राजा, हम पगलान है, अब हमार आदत छूट गई बा काम करे का, अब हम खाना वाना ना बनाए पाउब, चुपाई मार के जा बनावा, अब हम खाई, भूख लाग बा जाने। अरे मलकिन, हथवा गड़वा पिरात हुए, लावा मीज दी, अब चल के बढ़िया बनावा, नीक नीक खावा जाए। अब कौन टेंशन बाटे? अब न देवरान के टेंशन बा, न जेठान के टेंशन बा, आराम से दुइये तीन परानी है, नीक नीक बनावा, नीक नीक खावा जाए। हटा भागा, चुप रहा, बतावत है। अरे एकमा रहन त सास के, ससुर के, देवर के, सबके अदब रहत रहा, डर लागत ही रही। अब कवन डर बाटे? अब तो अलगे है। अब हमें के के डर बाटे? अब चाहे करी चाहे ना करी, अब तो हम और ना करबे। अब तो खाली तू है, हम है और लड़के हैं, अब हमका के का डर बा? तू हमका मनबे करत है, अब बढ़िया बने बने देबे करबे, हम तो खाबे करब बैठ के। अरे मलकिन, हम जानत हई तू मजाक करत हई। अच्छा चला ठीक बा, एक दिन नाई मन कहत बा करे का, तो एक दिन हम बनाई देबे, ओकरे बाद तो अपन करबे करबू ना। एक दिन नाई, अब हम कुछ ना करबे कहियो, तुहिन अपन करा और कई के दिया तब बैठ के खाब। बैठा का है, चुप्पे जा खनवा बनावा, भूख लागी बा, जा ना। बतावा बहिनी, अब एकमा रहन त कराई ना देत रहे, अब त अलगे होइ गई, अब कवन टेंशन बा? अब बने बने दिए आराम से खाई, हाँ नहीं तो। खीस ना निपोरा उछिन्नी गाड़ू, तिनची जोरे जोरे मीजा, ऐसे मियर मीजा त है, कुछ जनाई ना परत बा। ठीक बा मलकिन, जोरे जोरे दबावत हई, चला एक दिन सेवा कराई लिया, अपन बिहान से करबई करबू। हम करब धरब कुछ ना अब, जाना कि ना, हमार आदत छूट गई बा, हम काम वाम ना कर पउबे। चुपाई मार के जा, जौन खाना वाना खाए है उ बर्तन और जौन खाना बनाए रहे, सारा बर्तन धोई के, साफ कई के, किचन उचन सब पोंछ डरावा। और हाँ, नहाए के धोती धई दे है, ले जाके धोई लावा। का रे मलकिनिया, खानवा बनाए देहन तो ठीक है बा, अब धोतिया तुअर छाँटे के परे? छाँटबा ना त कहाँ जाबा उछिन्नी गाड़ू? तब तो हम करत रहे, तब मिनहा करत रहे, हमार सब आदत छूट गए टहल करे का। अब अलगे होइ गए, तुहिन करा। हटा रहे दिया मीजे का, जा पहले कपड़ा छाँट के लेके आवा। जाता है कि नहीं कि दे दो चार लात? जात हई मलकिन। अब दशा देखा भैया, सोचे रहन अलग होइ जाब, बढ़िया नीक नीक बनाई के दे, मजे से बैठ के खाब, उल्टा ही तो हमहिन से सब कराई लियत बिया। कहो हे, कहाँ निकला है? अरे मलकिन, जात रहन तिनची चौराहवा पल्ली। का कहे? घर कमवा सब खतम होइगा, जौन चौराहा घूमे जाता है। पहले घर का काम सारा करा, तब जाया कहूँ। अरे मलकिन, बर्तन मांज दिहन, चूल्हा सैंत दिहन, और सब तो कई दिहन, अब काव करे के बा? कपड़वा नहाए के धरे है, वका छाँटे? अरे मलकिन, अब तोहर कपड़वा हम छाँटी? हमार जब आदतिये कुल छोड़ाई दिया टहलिया करे का, तब छाँटे के, जाए छाँटा चुपाई मार के। आदतिया छूट हुआ चाहे फदतिया छूट हुआ, जाने हम कपड़ा पड़ा ना छाँटब तोहार। ले उछिन्नी गाड़ू, ले, छाँटबा कि ना छाँटबा? कपड़ा ना छाँटिहैं उछिन्नी गाड़ू, कैसे ना छाँटबा? अरे मोरी माई रे, अरे मैया रे, अरे बचाओ माई। माई दादा के ना बुलावा, चुप्पे जाए कपड़वा धोवा। अच्छा ठीक बा, जात हई, अब ना मारियो मलकिन, जात हई। का भा रे दहिजरा पूते, का भा? ए माई, देखत है, सबेरे से एको मिनट बैठा ना है, बर्तन मांजन, खाना बनायन, फिर बर्तन मांजन, चूल्हा पोतन, कुल काम हमहिन करन। अब कहत हियाँ चला हमार कपड़ा छाँटा। हाँ, बताइ दिया माई से, बताइ दिया, देखित का करत ही, बतावा। भले बा दहिजरा पूते, ऐसन हुए तोहरे सब जने साथे तबे भले बा। हाँ, हम कुछ ना कहब, जैसे अपने मन का कहे यहाँ नानीन का वैसे भोगा। अरे, ई तो हमार भैया आवत है यही बारी। घूम जाई का, ना बेइज्जती होइ जाए। का भैया, तू कहाँ? अरे भैया, तैं कहाँ आए है? का बताई भैया, जौने दिना से अलगान है, हमार मेहररुआ इतनी हमार सासत करत बा, इतना हमरे ऊपर अत्याचार करत बा, का बताई। हमहिन से खाना बनवावे, हमहिन से बर्तन मंजवावे, हमहिन से अपन कपड़वा छटवावत बा। अरे भैया, जवन हाल तुअरी बा, उहे हलिया हमरी बा। देखत है, एक कठरा कपड़ा भर के दे बा, कहीं जा धोए के लेके आवा। कहन हम ना छाँटब, तो दू ठूसा हमें मारिस। डर के मारा भैया लेके आग छाँटत है। ए भैया, अपने सब मेहरारून का अपने मन के कह दिहन, यही से अपने सब कई गति हुआ थी ब्या। सही कहा भैया, मेहरारून का कपारे चढ़ाई दिहन, तब अपने सब भोगत है। चल भैया, अपने सब एकमा होइ जावा जाए। अब आज से कसम खाए लिया कि मेहरारू चाहे दिन रात टहल करिहैं, उनके सबका रोके के ना आए ना। सही कहा था भैया, हम तो हमार मेहरारू चाहे टहल करत करत मरी जाए, तब न कुछ कहबे। चला, दियर आए दुरुस्त आए, कम से कम दिमाग तो खुली गा दोनों जने के। अगर इतना सासत न के होइत बहनी हमरे सबन के दोनों जनी के, तो इनके दोनों जने राहे न लगते।